यार मुंशी जी, पता नहीं कौन तू मिस्त्री करे, साला आधा घर बनाए भाग गए ससुर। अरे ओकरे सड़ुआइन क शादी पड़ी रही ना, उ शादी में चला गवा सार। अब कैसे करी यार, आधे घर बना बाटे, हमका पूरा घर बनावे के यार, हम जल्दी बस एक महीने के अंदर में पूरा घर बन जाए चाहिए। तो चला ओकरे फोन करी। उ आई ना, उ अच्छा मिस्त्री रहा साला, जब नहीं तब बोले गुटखा लियाओ, पानी लियाओ, हमेशा पियासा ही रहा है। तू कौनो दूसरा बढ़िया मिस्त्री पता करा। एक मिस्त्री है, फोन लगाई मेरे पास। हाँ, हाँ, चला पहले कुर्सी बैठी बताई, चला। चला। देखा था मुंशी जी, पूरा सामान बिखरा पड़ा बाटे, गिट्टी हुई, बालू हुई, सरिया हुई, आधी कटी बाटे, तोहरे वजह से सब पूरा भवा। अगर मिस्त्री पहले करे ना होता पगलेट ससुर, तो हमारा पूरा घर बन जाते। लगाओ फोन, कौन मिस्त्री बताओ, फोन लगाओ जल्दी से। रुको, लगावत ही। हाँ, लगावा। अरे यार, कैसे काम में लागी तू? हमार सब लेबर आवत है, पूरा सब बुलाए ले आई तू यार, ये सब नहीं अच्छा लागत। हमका कल पैसो नहीं दे आ तू, अब आज करता। ए सार, फोन काट दे। का बा मिस्त्री साहब? अरे यार, रुका तो आज काम ना लागी। का कहेन, नाम ना लागी? अरे यार बहिरा, उ कहत है आज काम ना लागी। अच्छा, आज काहे कमवा ना लागी? अरे पता नहीं काहे ना लागी यार, फोनो काट देस, पूछो नहीं देस काहे ना लागी। पैसा देही का? अरे कहत है पता नहीं काहे काम ना लागी। तो यार मिस्त्री यार, हमार लोग पैसे अटकी आए यार। अरे यार, वो मैं सोचे, रुक जा, केकर फोन आवता है। उठावा, उठावा। हेलो। हाँ मिस्त्री साहब, एक ही काम रहन। एक काम नहीं, 10 काम का, 10 काम करब हम। केहू घर गिरावे के हो, केहू घर बनवावे के हो, केहू प्लास्टर करे के हो, केहू सोख्ता बनवावे के हो। सोख्ता उख्ता ना बनवा का, हमार घर आधा बना है, मिस्त्री छोड़ भाग गए हैं, आवा आधा बनवाई का है। दू ठे लेबर लेते आया। हाँ, दू लेबर हमरे साथे हैं, लिया के आवत है हम। चला यार, काम मिल गवा। का कहत है, नाम होई गवा? अरे यार, एक कहाँ से पकड़ लिया यार? अरे बे बहिरा, हम कहते काम मिल गवा, चल। बे बहिरा उहिरा ना कहा कर हम भाई, ना ये तनी कम सुनात है, चल काम मिल गया है तो। चल। आवत है मालिक ओनहन। के के है? कई मिस्त्री, कई लेबर है? एक मिस्त्री, दुई लेबर है। ठीक है, अब की ध्यान देखो, बेगा भाग है ना, अब की पूरा घर बन जाए चाहिए, हाँ? ठीक। ठीक है, देखत रहा। मिस्त्री, हमें कहा थे वो अपन पता होता बताए है कहाँ चले का है? हाँ, हमका पता है, लिया चल थी ना यार। का अपने पापा को बताए का आई हैं? अबे ना बे, हम ही कहत रहे मिस्त्री को अपन पता बताए है कहाँ चले का है? हाँ, बताइहीं तबे चल के कमवा करबे। वही तब। अबे कौन बही शहर के लिए चलता, काम उम कहीं लेके नहीं। अरे, बहुत तगड़ा काम करत है, बस बहिरे ही है, काम हम बहुत तगड़ा कर, सुपर फास्ट एकदम। कहूँ मसाला मंगा, ईंटा लिया के दे देता हूँ। अरे, हम एका समझाउब ना, हम एका काम करा काम बहुत तेज कर लेती हैं। तू इनके काड़ा हम ना भातो। हाँ, हाँ, चला तू। इन्हें लोग मिस्त्री हैं का? हाँ, हाँ, इन्हें लोग हैं। अच्छा, हमका तो एकदम बेवकूफ ही लगता है, घर बनाई लिया अपन। का कहता बे, हमका मारबे? अरे नहीं, भाई, मारी तो आज एका मार दे बस। तोका कुछ नहीं कहता है, तू खड़ा रहा शांति से। अच्छा, दिमाग से अल्टर उल्टर है का यार? अल्टर नहीं, थोड़ा कम सुना था। अच्छा, हाँ। घर बनाई लेबा ना? हाँ यार, बनाई लेबे। आज तक तू कैसे घर बनाया? कुछ बढ़िया घर बनाया, कुछ बताओ अपने बारे में। दिल्ली के लाल किला देखे हो का हम बनवाए हैं? अरे यार मिस्त्री साहब, लाल पीला ना, लाल किला ओका बोला थे। हाँ, लाल किला ओका हम बनवाए हैं। अच्छा ठीक है, और का का बना है और बतावा। आगरा के आज महल। आज महल, ताज महल। हाँ, हाँ, ताज महल ओका हम बनवाए हैं। और ओकर ईंटा हमन पूरा ढोए रख ले। अच्छा। हाँ। मिस्त्री तोहका होए के मांगत रहन, लेबर एका, साला एकदम बेवकूफ लागत हमका ई। अरे जाना था हमका उहे तनिक साहुल जो नापत है, उहे ना यार, नहीं तो हम पूरा मिस्त्री नहीं एकदम। अच्छा। उहे सीख ले बस, लेबर बन जाएंगे कुछ दिन बाद। घर बन जाए ना हमारा। हाँ, जा यार, फिर वही बकचोदी वाली बात करे, ना बनी, कहाँ थी बन इधर भी नहीं, बनवाइन खातिर तो हम लोग आए ही। ठीक है, जा घर बना, जा, जा। चला, जा, घर बनवा। जा, दिखाई दे इनका घर अपन, दिखाई दे, जा। चला, चला। जा, जा, दिखाई दा, जा। चला। ए, तोहन तीनों हियाँ, हियाँ। का कहते हमका मारे काहे? अरे, अरे, भैया, बचाओ यार। अरे, तोका कुछ नहीं कहा था यार, तै दौड़ा चलाए। नहीं मारी ना, फोन लगाई तक। नहीं, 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 यार। अरे यार, मुंशी जी, कैसे लेबर पकड़े हैं यार? बता दिन बुलाया मालिक। हम ही कहा थे सीमेंट आहे, वहीं और पानी ड्रम में भर के डाल दे दोनों ने सीमेंट। कहा था मार डाई हमका? नहीं, आज तो मारत। अरे भैया, तू ले जा यार, मिस्त्री का ले जा यार, तू काम पे ले जा अपन। अरे यार भैया, अब कुछ न करिए, कहाँ न दिखाया बस। हाँ ठीक है, ले जा, ले जा, ले जा। हाँ, जाते काम करे, चल, चल। ले जा। जा तू देख, देख काम बढ़िया करता नहीं करता तालेन। और सुन ले बे, तोहन जब मसाला बनाउन जाए तो ओकर ठोक ठाक के ठीक ठाक करे। हाँ ठीक है, तै जा, हम लोग मसाला बनाते हैं। जा, जा, जा तू जा। तो देख बे, जाए के पानी लेके आओ, ठीक है ना? हम बालू चालत ही। का जवानी लेके आई? अबे जाए ना, पानी लेके आओ, हम बालू चालत ही, मसाला मिलवाई का है। पानी? हाँ। बाल्टी में? हाँ। ठीक। हाँ, जा, जा। गोरी धीरे धीरे चला, भगवान करे भला। गोरी धीरे धीरे चला, भगवान करे भला। फरुआ लेके आओ बे। आई गे, आई गे, अभी का कही? जा तै तसला थाम और जा बालू लेके आव। मसाला कहाँ पे बने? अबे हम कहते तै बालू लियाबे तबे तो मसाला बने। ले तसला जा लेके आव। अच्छा। हाँ, जा लेके आव तब से। कहाँ डाले? ये नहीं। अरे बस कर पागल सारे, अरे कहत ही बस कर सारे, अबे गील हो जाए, अबे मैं एको ईंटा जुड़ाई हुई। का कहत है? अबे गील हो जाए, एको ईंटा जुड़ाई हुई, तो मैं डालत है पानी। मिस्त्री के पानी दे दी? नहीं, मिस्त्री ना, तै रह दे, जा बालू चल, जा भाग यहीं जा। का चली? जा बालू चल, तै ये साथ। अच्छा। अबे बे, मसाला लइके आओ। ला मिस्त्री साहब, मसाला लियाई दीन, जोड़ा। ईंटा के देई? एका ईंटवा तो तू खुदे ले सकत है। अबे हिंदी के थमा दे जल्दी जल्दी, हम जोड़ देई। ईंटा हम ना जोड़ब, हम बलुए ढोब, रुका हम पहले भेजत है। हाँ, जा भेज। ठीक है, ठीक है। जा बे, तोका मिस्त्री बुलाएन है। का भा? जा, तोका मिस्त्री बुलाए। केकर स्त्री बुलाए है? अबे बहिरा सारे, मिस्त्री बुलाएन तोका। अच्छा। हाँ, ठीक है, जा। का भा? ईंटा थमाओ, ईंटा, ईंटा। ला मिस्त्री फिट। सारे ईंटा थमाओ, कहते फिर थमाता। ई फिर तोका आज के बाद काम पे न लिया जाबो कहूँ। ला। और सही सब काम करे तई। ठीक। फैशन में अइसन आइल मेहरिया, फैशन में अइसन, फैशन में अइसन आइल में। हिन साले ते पहले ही करे, काहे हाथ दे दे, हाथ कट गया ना? पता नहीं रहा। पता नहीं, लंठा का तो आँखिन नहीं दिखाता है, बहिरा तो आँखिन नहीं दिखाता है। अच्छे से रखे फिर। अबे हियाँ आओ। जा, बसुली लेके आओ, एक ईंटा फोड़ के रखेगा, जा लेके आओ। यार मुंशी, कमवा ढंग करता है, नहीं करता है? हाँ, कमवा ढंग के करत है। ए, हट कुर्सी पर से, हट। यार, एकदम पागल है, गल बका यार। कमाऊ के लाग। यार, ये कुर्सी ले कहाँ भाग जात बटे? यही देखी का? हाँ, जा देखा। अरे यार, ये बहिरा सार कुर्सी लग जात बा और ये मुंशी बा एकरे पीछे पीछे कहाँ जात है? चली देखी तो। ला मिस्त्री कुर्सी। पहला ही करता सारे, बसुली मंगा कुर्सी दिया होता है। काहे मारत है यार मिस्त्री, कुर्सी तो मंगाए रहे है। अबे बसुली मंगा रहे, कुर्सी मंगा रहे। का कुर्सी हुआ? मंगाए रहे थे। का हो मिस्त्री? अबे बसुली मंगाओ थे तो कुर्सी लिया होता है, ईंटा देते कहते फीता देता है। अरे यार मिस्त्री यार, तोका तेज बोलना चाहिए, मैंने का गलती है, कम सुन पावत है तो। बार बार हमका मारत है। तू तो क्या ट्रेंडिंग है वहाँ लेबर है, सही प्रकार से लिया गया काल से। और जितना का सुनाता है बे? ये कैसे टेढ़ बाकुल करे यहाँ? टेढ़ बाकुल से जैसे जोड़ा था, जोड़ा देते हो, मैंने तैं मिस्त्री यहाँ होगा। मिस्त्री हम ना, यहाँ मुंशी जी है, देखा था ही ना यार। अरे देखा था शांति जैसे जोड़ा था, बोल ना, और जब घाम लागत है, जब अपने उनके मालिक के कही दे कि ठंडा मंगा दे, ठीक है ना? ठंडा न घंटा लिए, कैसे मारे हमका तू? अंडा ना मंगवाओ, ठंडा मंगवाओ, ठंडा। अबे रे बहिरे, ठंडा ही मंगवावत ही। अच्छा, ठंडा ही। जा अपने मालिक के दे, मिस्त्री और लेबर खातिर ठंडा मंगवा दे, काम करता है, जा। ठीक है, ठीक है। जा। घंटा मंगवाई दिबे ठंडा। एक कुर्सी रही सार, पहले उठाए ले गवा है, का करी, खड़न खड़े रहवाई लगता है। अरे मुंशी जी आ गया, कमवा होत ठीक ठाक ना देखा है? हाँ, देखे तो ठीक ठाक करता, लेकिन हाँ, ठंडा के फरमाइश रखे हैं। ठंडा? अरे यार, पान मंगाई दे, बहुत है। देखा केहू को जात होत पान मंगाई ला, ला पैसा ला। वाह, एक लड़के, ए अमित भाई, ए हियाँ। बोला, बोला, का बोला? का भाई यार? अरे पसवा हुआ पहले। बोला। कहाँ जाता? जात ही दुकाने। यार लेते आवा, का मंगुआ? ये दूध पान लेते आवा। हम का लेते आई पान, तो नौकर दिखाती का हम? अरे लेते आवा। अरे भाई लेते आया, तो इनमें के काम लगा, लेते आया, दो पान ले देते हो, लेकिन एक पान मैं खाब। ठीक है, तीन ठे लेके तू खाई ले, ठीक है? ठीक है। ठीक है, जा। जा। ससुर के लिए चला आया, मांगत कुछ है, देत कुछ है। अरे यार मिस्त्री यार, तनी तेज बोले सुन ले, ठीक है ना? तनी तेज बोला, हम जाई देखी ठंडा लियान की नाही, कब के कहाँ है। हाँ, का समझा दे तो देख का। ठीक से काम करे यार, ठीक? ठीक। यार मुंशी जी देखा, ईंटो तो कम तो ना पाई, जा देखा, जा देख ले यार। यार पनवा मंगा रहे थे, पनवा लेके नहीं आए, कहाँ रुक गवा यार? आ गया का? दो डिब्बा ना पान। हाँ, दे, खाई ले, हम ले ले और दूध तोका दे दे। ठीक है, ठीक है, जा। ठीक है। है दी यार मुंशी जी है, भाई दिही पान ले जाई के। अरे, ई का धरा है? अरे, पान? एक धइ ले, बाद में खाए काम दे। कबे देखी पान रखे रहे हम। कौन पान मालिक? साले जौन चबात हा तू। अरे यार मालिक, पान खा लेन तुम्हारा था। ठंडा मांगा, ठंडा ले आया। ठंडा इतना महंगा है, पान के पान काम चलाई ले। पान उसे मिस्त्री सब खावे करथिन। हाँ, हाँ, उसे खा दे। घरा मारा था, बहुत तगड़ा बनवावत है। एक ईंटा इधर उधर ना होई। तूफान आए चाहे भूकंप आवे, एक ईंटा हिली ना ओकर, गिरी उरी ना ईंटा उटा। अच्छा। हाँ। ठीक है, ठीक, दिखाता हूँ, बनता है, हम कैसे लागत है। तो यार मिस्त्री, संझा दिहड़िया के काम कइ द्या, हमका जाए का है कहूँ कल सुबेरे। अबे यार, एक्के दिन काम लगाया, वही पैसा दिहाड़ी सब मांगे लागे, तू बतावत हा। अरे यार, जानत आया मालिक, यार दिहाड़ी ना देबे यार, कैसे काम चले? अब संझा का दिन हमारे तक सुबह कल कैसे काम ही हुए हम? हाँ, बात तोहार सही, पर भाई मिल जाई, दे दे, परेशान जिन हो, मुंशी जी से बात की, तो दिवाई दे पैसो, हाँ। हाँ, पैसो दे, चला उधर घर देख लेता, नहीं बाद में कहबा कि कैसे जोड़े यहाँ। चला। चला देखो, चला। चला। यार मालिक, हमारे लेबर मिस्त्री एकदम चाप के काम करे रहा है। यार देखा बे, दुइये रद्दा जोड़े हैं, इसमें पहले से दीवार जोड़ा नहीं यार। अरे यार मालिक, अबे तो जोड़ते रहे, जाने तो थकाई गया है, हाथ वाम लगा रहा है। का थकाई देना, पहले तू दिहाड़ी मांग लिया साले, नहीं तो बैठा पगले ऐसे मार। अरे गरिया साहेब। अरे यार। काहे, काहे गरिया बे? अरे भाई। गरिया ना, रहा दे, शांत रहो, नहीं, गरिया ना। गरियावा ही ना। अरे गरिया ना यार, तो बैठ। अरे यार, कहाँ पगले ले चला है यार, दिमाग खराब कर दे हमार, कब से जब से तब मारे दौड़े पर हमका। ओका हाथ ना दिखाओ यार, जाना तो यार, ठंडो मंगाए, ठंडो ना मंगाए कि पान मंगावत हा। अरे पान ले, तू चाप गया पान। यार मालिक है कि पान खाइए, दुकान अच्छा हुआ, सब बात छोड़ा, अब हमारे लोग दिहाड़ी दे, हम लोग ना काम उम करबे, जाते ही। काम उम कुछ न होई है। घंटा एक रुपया न दे, जब से कच कच करे, कोई काम करे सही से बता दे, दिहाड़ी पहले न कर देता। अरे सार मार दे, बेकार इधर सब टूट जाए। अरे पकड़ यार। अबे भाग सार, पगला गया, भाग।